हमरे खेते में ककड़ी तैयार होइ गया है। अब हमें खेते के रखवारी करे के है। घर बार उतना नाहीं देखे के जितना अपन खेत लखे के परे। हमरे हियाँ बहुत चट्टिन अहैं। अब गाँव देश वालन के हिम्मत ही नाहीं परत चोरावे के, ई हमरे घरे वाले चोरावत हैं। जौन हमार देवरनिया जेठनिया अलग होइ गए हैं ना, इन्ने महा चट्टिन अहैं। हम तो सोची जब ससुरे में दुलहिन बन के तनी चोरी करती हैं, ते नैहरे में कतनी चट्टिन रही होइहैं, तब तक खुल्ला टहरती रही होइहैं। सही में बहुत कचवावत ही। आए ही खेते, सोचत है भैया चार ठो तूरेन चली। एकै सब्जी बनावे हम यूट्यूब से सीखे, सब्जी बनाए बनाए खावे। तोरे सबका खाए के होए तब बतावत जाए। लाओ तूर ली, लइके चली घर का। उन्हन के पिछवारे कहीं जाब, अगवारे कहीं, दुआरे कहीं ना जाबे। सही बतावत ही बात। अगर हम दुआरे कहीं उन्हन के चली गए ना, तो उन्हन पक्का है या तो मंगिहैं या तो चोरावे चलिहैं। अब जानकारी में ना आया है कि उनका ककड़ी तैयार, हर सीजन में चोरी करत ही। हम ई कहित है, जब तोहार इतनी जबान चटर पटर करत है, जीभ तो अपना नाय बोए सकत जा तू, खेतवा तोहरे बाय। और रही बात खेतवा में नाय करा चाहतू मेहनत, तो बजरिया से खरीद के लाए के खाए ले। दूसरे के में कवन जरूरत है तूरे तारे के? लेकिन ये चट्टिनिया मनती ना बिना तूरे तारे, ये बहुत चट्टिनिया है। सगरा खनाया बड़ी दूरी संवलिया, देते न मोरे ससुरु आपनी रुमलिया, पोछत हो पायलिया के धूली संवलिया। अरे बहिनी, खेते गए रहन, कांकरी तूर के लायन है। जाई जल्दी जल्दी घरे चली जाई, अब बनवे खाए के बाकी है। घाम बहुत जोर होत है, खेतवा दूर है, चोटिनिये कुल ककड़िया तूर ले जात है। हम कहे जाई चार ठो ले आई, सलाद वलाद बनाई लेवे। ए मोर बड़की जिज्जी, कहाँ गए रहो? कहाँ से लौटी यहाँ? आवा। हाय दादा, ई मिल गए चटिनिया रहिया बा, जैसे देखे कि तैयार है ककड़िया, जाए खेतवा में कुल नभोट डाए। अब यही से बचाए के हम पिछवारे कहीं जाती रहन, लेकिन ई मिली नहीं गए। अरे कुछु ना ललका बहिनी, गए रहन खेते तनी घास वास लावे, तो देरी होइ गए। वहीं खेतवा में टहरी टहरी देखेन, जहाँ हरियरवा रहा उखारी लेहन, उहे लइके जात ही। जीजी, घास तो नाय लागत है, ई कवन मेर घास है जौन लेहे यहाँ तू? घास तो यस नाय होत है, हमें लागत ककड़ी खीरा लेहे। अरे ललका बहिनी हुआ, निचवा कुल घासिए है, दू ठू ककड़िया जौन बोए रहे तोहार जेठ, वह दू ठू ककड़िया आ ले आए। जात है काट देबे, एक ठू वे खाए लिहैं, एक ठू हम। लड़के हइये नाई है, ननियौरे गवा है, तो वही खातिर आ। अब ऐसे ती खीरा हमार जौन है, नान नान है, जौन बड़ा लाग रहा, कुल चटनिए चोराए ले गए उनके आफत आवे, और कुछ खाए उठा, बेच उठा, का बताई। यह गाँव में तो मरे जरे के और चट्टिनिन के नजर दूसरे के परी रहत है। हर घड़ी चोरावे में बाझी रहत ही भतार काटिन। भतार काटो, हमहिन के जानो कहत यहाँ कहा, बहुत ज्यादा ही बन जात। ए मोर जीजी, हम तो ना कोई के चीजी कोरी फुटही आँखी नाई देखी, चाहे सोने चीज पर। रही बात खीरा ककड़ी के, 10 रुपया किलो, 5 रुपया किलो बाजार में गांजा है, नाई बोई पाइत, नाई बोई पाइत, कोई चोराई के नाई खाई, समझी? खरीद के खाइन के चाही। कोई अपनी ताय बोवत है कि सबके ताय बोवत है, फालतू वाली बात। लेकिन चट्टिनिन के ना पूछा, चोरा चोरा ले जात ही। जाई जीजी, चली जाई, देर होत ही मौका। बैठी रहे दुअरवा, देखे पिछुअरवा कहीं तू जाती रहू। आजकल हमरे अगवारे कहीं ना जाती है, दुआरे कहीं, तो हम सोची जीजी पिछुअरवा कहीं काहे जाती हैं। अब समझ में आवा, जीजी ककड़ी तूरे जाती रही, ये हमारा ना आई। बात ऊ नाई है पिछवारे अगवारे कहीं, एह की नजदीक पर तोहरे दुअरवा कहीं जाई थी तो चाहे बूढ़ा बैठाए ले, चाहे तू बैठाए ले, जब जल्दी में रही तो पिछवरवा कहीं जाई थी। अरे हाँ, वह बात यह है। अरे जानी थे हम। का जानत हू, का जानत हू? देइत ना, जौन कुछ फरत है खेतवा में पहुँचवाइत ना। खीरा फरा खीरा, सीताफल, लौकी, कुल पहुँचवाए के बावजूद चोराइ लेत गई सब जनी। कैसे नाय बाँट? अब ई नाय है कि कुल बाँटिन दी। अरे बोए ही कुछ बेचबो खोचब करब कि नाय? तोहार सबके तो भतार कमात है, हमरे तो खेतिन के असरा है। जेतना देत हू ना, ओतना हमार जेर जाए। चला, जाई बहिनी, जात ही जिजिया। ये भतार काटिन सोचत ही या नहीं ताई खेती करी, आपन रुपया बैंक में जमा करें और जे खेती में रुपया लगाए के दे रहा है, होइ जाए तो इनके घरे कुल तूर तूर पहुँचाए दे, आपन मेहनत मजूरी ना निकारे। दूसर बात यह है कि एन्हन आपन काव दिए थी, जौन दे, उल्टे चोराए और लइ जात ही। अरे मोर बहिनी, एतनी मोट मोट ककड़ी लिहे जात यहाँ जीजी, जाई देखी रहिया में मिली के जान कुछ दइन दिए। वैसे देन भतार काटी बहुत कंजूसी निभे, लेकिन जाई बात कइ के देखी। एक जनी से पीछा छोड़ाए तो एक जनी पीछे पड़ गई। ए जीजी, कहाँ से आवत ही? आ जानू खेते गए रहू का? झन्नू से आवत है। अरे दखिनहा, कहाँ से आवत है? खेतवा गए रहे घास काटे। खेते घास, घास तो ना, कांकरी देखात ही ऊपर। ए बहिनी, चार ठो ककड़ी फरी रही, वह लेहे आवत ही। ललका मिली, वह टोका टाकी की, तू मिली, तो टोका टाकी की हो। का बताई, आज कुछ रहा नाय, जात ही यही के सब्जी बनइबे। चटनिया चोराए ले गई हैं, वैसे वैसे हो, पहुँची नाय पाइत खेतवा का हम। अरे केहू चोरावत है जीजी, हम तो ताकित नाय कोही के चीजे कोरी। का ताके, जवन भगवान अपने दिहे हुए वही में खुश रहा के चाही, दूसरे का नाय। रुपया से खरीद ले। हम तो सोचे ही ना हमार आम फरा है तो आमो खरीद लेबे, ककड़ी खीरा। जब बाजार जाई थी, जब लड़कन का झोरा झोरा भर के लाई थी। जितना खरीदत हो ना बजरिया से, ओका सब जानत है। कुल हमार खेत न वोट डारत दूनो जनी, चली यहाँ वो। कुछ कहा तू जीजी? नाय, नाय बहिनी, हम का कहबे? अपने पराए के कौनो बात ही नाय ना जीजी के अंदर। अरे, तोहरे खेती किसानी में हुआ था, तोहरे देवरान जेठानी है, तनी के दई देबू तो कुछ है ना जाए। सीजन के चीज है, लेकिन नाय, का मजाल है, जब सरे लागे कौनो चीज तो पठाई है, कौनो मतलब के ना रहे। हमहू कमी ना आए ही, चुप्पे मार देई थी, हाथ सफा कइ दी थी मामला। का हो दखिनहा, वह सोचत यह जौन हम सोचत ही? हाँ, का तू सोचत यह? बड़की जीजी मिली नहीं, ककड़ी लिहे जात रही, वह सोचत ही कि इहो ना कहीं के एक ठू लिहे जा। अरे वह दलिद्दरनियो आपन पेट भर ले तो हमरे सबका देई हैं, वह देवे वाली लागत यहाँ। वह बात यह है, वह करे के परे ललका जीजी जौन हर बार करी थी अपने सब। का सोचत यह? अब खेतवा से लौटी यहाँ, अब दोबारा लौट के खेतवा ना जइहें, तब तक चला अपने सभे कइ आई कांड। सही कहत, आओ चली। एक बात कही दखिनाई, बड़की जिज्जी ना हमरे सबका चोरी करे पर मजबूर किहे हैं। अगर हम सबका थोर थोर दिहे जाए ना तो हम सब चोराई ना इनके, लेकिन ये सोचा थी कि इनके न वोट ले वो अच्छा है। वह तो अच्छा, हाली हाली चला। अरे दखिनहा, बड़की जीजी अबकी अगर देख ली ना तो छोड़े वाली नाई है, दो तीन बार मार चुकी हैं। पहली बात तो अबहीं खेते से गई, अबे लौटी है ना। दूसर बात यह है कि हर बार जौन एक आध लात घूसा मार गई थी, सही ले, लेकिन चोरिया तो कइ ले थी, ऐसे अब क्यों सही? का हो ललका, काहे मुँह बनाए लिहू जिज्जी? उहे हर बार के तरह बहिनी डेरान यही कि हर बार जैसे होत वैसे अब क्यों ना होइ जाए। जैसे तूर तार के मूड़े पर टोकरा धइ के तैयार होई थी, वैसे आ जात है डैनिया, बस मार मूर के कुल ककड़ियो खिरवा जवने चीजिया तूरे रहित लइके चल देत है। अब मरबो करत, बदनामियो करत है। अब तूरी तो लेहन, अब कतना फरा रहा, लेकिन डेर बैठी है, कहूँ आए ना जाए। अरे आज ना डरा, हर बार अचानक आइ जात रही। अबहीं तो खेतवा से गई नहीं यहाँ, और यह कहत रही है थकी गई ही, तब का वहीं लौट के। अब अइहैं तो अइहैं, हमार तो आदत पड़ गया है। मरबो करत है, जात जवावत का दू ठू दइ दे, जितना तूरे रही तो कुछ तो दइ देइहैं। हमका सुनावत रही, चटनिया चोराए ले जा, चटनिया चोराए ले जाती। आज हम चोराइन के दिखाई देब जो चटनिया कहात ही हमका तो, समझे? हम तो ई सोच सोच परेशान रही थी कि इतना हुआ था, ई ना लाओ दई दे, का करे हमरे सब चोरी करी, लेकिन नाही, देख नाही है कंजूसी का। अरे ई सुरवे के ऐसे रही, कंजूसी नाय, सुमिन कहा जा सकत है। अरे डाइन है भतार काटी, साझे मिले में रही तब परेशान किस, और अब अलगाई गया है तो नीक नीक चीज बोआई के हमरे सबका चट्टीन बनाई देती। अरे या मोरी माई, आह, का भा रे दखिनाही, काहे हाय हाय करे लागे? का भा का? बतावत ही हम। हाय दादा, मार डाइस डाइनिया, मार डाइस। अच्छा, हमहिन डाइन यही, हमरे चोरी करा, हमरेन में हमहिन से सीना जोरी करा। रुका सुकट्टा हो, घुंघटा हो, तुहू का बताई थी। अरे हमार जिज्जी, छोड़ दे, छोड़ दे, गलती होइ गया, अब कब्बो जिंदगी में ना होए। तोरे सब कई बार कह चुकी है का, हर बार, चाहे लौकी होए, कोहड़ा होए, कटहर होए, मटर होए, कुछ छोड़ा तू, हर चीज में पहुंच जात हू। ए हमार जिज्जी, आज छोड़ दे, आज के बाद हम कब्बो ई गलती ना होए। तोहरे सब भैया बहनी लोग कहत होबे कि बड़की जिज्जी कतनी कसाई है, धुड़ुम धुड़ुम लात मार रही हैं, लेकिन बड़की जिज्जी कसाई नहीं, इन्हन बहुत बड़ी चट्टीनी है। हर सीजन में ये पिटा थी, जवन कुछ बोब इनके नजर हमरे खेते पर रहत। भला खाए पिए को बाजार से खाए ला, मांग के खाए ला, तूरे काहे आवत हो? हमें पता रहा, रहता मसे। एक बात बतावत जाया, कोई से मांग के खाब अच्छा होत है या बोआई के खाब या खरीद के खाब अच्छा होत है, चोराई के खाब? हमहिन गलत है का? आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए।